सायके धराधरेन्द्र नन्दिनी कुशाग्र चित्रपत्रक प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रसे मम नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धर स्फुरत् निशीतिनीतम प्रबन्ध बन्ध कन्दरः विनिर्झरीधरस्पतोतु वृत्तिसिन्धुरः कलानिदानबन्धुरः श्रियं जगद्दुरन्धरः नीलपङ्कजप्रपञ्चकालिमप्रभा वदं निकण्ठकन्दनी रुचिप्रबद्धकन्दरम् स्वरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्तकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अपर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरी विजृम्भणा मधुव्रतम् स्वरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकम् गजान्तकान्तकान्तकं नमन्तकान्तकं भजे जगद्गदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसत् निरीलवज्रमस्फुरत्करालभालहव्यवाट् हिमिद्धिमिद्धिमिध्वनन्मुदङ्गतुङ्गमङ्गल परिक्रमप्रवर्तितप्रचण्डताण्डवः शिवः विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजोः गरिष्ठरत्नलोचयोः सुहृद्विपक्षपक्षयोः गुणारविन्दचक्षुषो प्रजामहे महेन्द्रयोः समप्रवृत्तिकः कदा सदाशिवं भजाम्यहम् गजानिलिम्बनिर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मती सदा शिरस्तमञ्जलिं वहन् विलोललोललोचनो ललामभाललग्नकः शिलेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं समम् पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततम् भवे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम् विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्र तुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः इति श्रीरावणकृतं शिवताण्डवस्तोत्रं सम्पूर्णम्।